आओ, बड़ी देर होत है, भीड़ ज्यादा होत है, जल्दी पहुँच जाओ, नहीं तो टिकट न मिली। हे बप्पा। का हो? घर कुरिया देखियो, हम जाए थे इन्हें कुंभ नहावे। अरे यार, ई कवन बात करत हो? मने तू कैसे जात हो भैया? तब मने हम ना जाबे, तब तू जाबो? तो वह तो कही थे भैया, लाओ हम नहाए लाई थे, तो भाई छोट लड़का हो भाई, तू भूल भटक जाबो कहूँ। बियाह शादी कइ दिहो और लड़का छोट हन। अरे नाई जनते हो, हुआँ जैसे बहुत दूर दूर से आए हैं लोग ना, बहुत भीड़ है, तो भूल भटक जाबो बाबू कहूँ। अब तू जाओ घर कुरिया देखो, लाओ बैग हमें तो हम नहाए लाई थे। यह कही थे मान जावा करो बात की। चलो बच्चा, चलो हम नहाए लाई थे। चलो। कवन मुँह हम लड़का के देखाइब दादा, पतुआ हेराई गए मेला मइहाँ, कवन जवाब दिया पूछी तो। हाय रे बाप, बहुत अनहोनी होई गए हमसे। खदेरू, ओ खदेरू। का बप्पा, नहाए आयो? नाय नहाए पाएन बाबू, एक ठो गलती होई गा हो। कवन गलती होई गा? अरे भैया, तोर मेहररुआ मेलवा में हेराई गए। हरामी साले, बस बड़ा जानकार बना रहे हो। मेहरारू क हमरे हेर के लाए, तब कदम रखे हो घर में, नहीं तो पटक के मारब। हट।